गुड मॉर्निंग। कैसे हो आप सब? ठीक हो? हम तो सब ठीक हन। बनाए रहन बहिनी होरी पूड़ी और सब्जी। आज आए रहे हमरे नंदोई, और वही के बाद आए रहे हमरे बहिनी के पाहुन, आए रहे अबे रत्ता में है गुटका के पाहुन, वही बियाहे का सलाह सूत करे बहिनी। आप लोग जनतू है सुखे के बियाहे का जौन है कि हमहिन पंचे जिम्मेदारी लिहे हन, अगुआ बनी हन, तो वही का अपन सलाह सूत करे आए रहे। काहे बिगड़ल जाते तोहरी रहनिया पिया, सुन ले बचनिया पिया ना। काहे बिगड़ल जाते तोहरी रहनिया पिया, सुन ले बचनिया पिया ना। हम तो सासू जी से कहबै, हम ससुर जी से कहबै, हम तो सासू जी से कहबै, हम ससुर जी से कहबै, मतिया मार दिए कौनी सवतिया पिया, सुन ले बचनिया पिया ना। मतिया मार दिले कौनी सवतिया पिया, सुन ले बचनिया पिया ना। हाँ बहिनी, भैया, बाबू लोग, हम कहूँ से परेशान नहीं रहित अपने घर में। सबका हम कंट्रोल कर लई जाए, देवरानिन का, देवर का, सास का, ससुर का, नंदन का, सबका समझाए लई जाइत है, मगर अपने भतारे का नहीं समझा पाएन आज तक का। वही के अतनी आदत छुछु छुछु करे का है। अब जनतू बहिनी, नईकी का लइके चले आए रहे जब बियाह करी के दूसर मेहरारू, तब कतना हमरे घर में बवाल भवा, कतना का भवा। अब देखो फिर बहिनी, काल चटकीला खिया घुसे रहे, काली नहीं बहिनी, जहाँ खेते मेड़े हारे बारे निकर जाए हुए पिछुआए लिया थे। तब बहिनी अपने भतारे से बहुते परेशान रहित, अपने मनसवा से, झिनकुआ के बप्पा से। का करी बहिनी, कंट्रोल नहीं कर पाई, इतना लाख समझाई, लाखों उपाय कर दई, सुंदरी मुंदरी बैठ के बन जाई, सजी धजी लई, वही की खातिन कतना मेहनत करी लई, लेकिन वह हमरी कैती निहारत चितावत नहीं बहिनी, चितावत। ई मारे बहिनी बहुते परेशान रहित, बहुते। कब्बो कब्बो त इही मन करत घर छोड़ के भाग जाई, बाकी जब मनइये आपन न ठीक रहे त ससुरार का लइके का फायदा, परिवार फैमिली का लइके। जब मनई से मनई परेशान रहत अपने भतारे से, त सास ससुर आ देवरानी जेठानी नहीं नीक लागत वतना, जब अपने मनई दिल तोड़ दिए तो। ओ दिल तोड़ के हंसते हो मेरा, ओ दिल तोड़ के हंसते हो मेरा, वफाएं मेरी याद करोगे, ओ दिल तोड़ के। हम वफा करके भी तन्हा रह गए, हम वफा करके भी तन्हा रह गए, दिल के अरमां आंसुओं में बह गए, दिल के अरमां आंसुओं में बह गए। हम झिनकू के बप्पा से प्यार करके रह गए, हम झिनकू के बप्पा से प्यार करके रह गए, झिनकू के बप्पा हमार दिल तोड़े गए, झिनकू के बप्पा हमार दिल तोड़े गए। हाँ? हेलो, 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 हाँ बिटिया, मोटका बिटिया, ठीक ठाक हो? का भवा अम्मा, तबीयत खराब है का? आवाज कैसे निखरत है? तबीयत नहीं ठीक है का अम्मा? हाँ बच्चा, थोड़ा इस समय थोड़ा वह बुखार वखार आवत रहा, तो वही से मारी कमजोरी छाई है। अरे अम्मा, तुम यही से अम्मा हमरे गुस्सा लागत है। तुम टेंशन अतना लइ लेतू, हर बात का टेंशन ले आवा करतू। बताओ तू नहीं न फोन करके कि हम पंचे चली आई, बनाई खवाई दइया दो चार छह दिन का। ई खातिन कहित है, भाई का बियाह जल्दी से भाई करा का कर लिए तो पतोह आ जाए तो तुमका बनी बनाई रोटी मिले। अरे बच्चा, बहुत मोहल्ला में आज काल ही देखित है, टोला पड़ोसी में बहुत बनी बनाई रोटी मिलत है। का यही तुम्हारी चाची हैं, उनके पतोह है तब न आवते अलग होई गे, कहाँ बनी बनाई पौती। ई तो खाली कहा है, काय कहू नहीं कहू का बनावत खियावत है। अरे अम्मा, तुम पहिला न मारी घबरातू है, जरूरी कि चाची का पतोह जही बित का मिले वही बित के तुम्हारी मिले। अरे तुम्हारी ठीक है ठाक मिली अम्मा, नीक मिली। जब तुम्हारा करम अच्छे हैं, तुम कहू के साथे कबो बुरा नहीं करे तो तुम्हारे साथे कसा का बुरा होई। हाँ बच्चा, सोचित है कहूँ घर गिरस्ती संभारे वाली लड़की मिल जाते तो अपन करी लईत। अउ बताओ बच्चा, पाहुन आहुन ठीक है? अरे अम्मा, पाहुन के त अपने ना पूछो, उनके तो रंगरलिया जनतुआ है, कबो खतम नहीं होती जिंदगी भरी। उनका तो बस यह दुआर वह दुआर, इनके अपनी गांव भरे में भौजी हैं कि भौजी न से नहीं छुट्टी पौती बिचरऊ, अउ कऊ चूल्हे भाड़ में जाए। अब का बताई अम्मा, काव काव बताई तुमसे, शुरू से तो बताई थे, जनतो तो है उनके बारे में यहाँ। उनका आदत ही कबो न जाई अम्मा, कबो। बहुत परेशान रही थे अम्मा हो, का करी, अब जिंदगी तो बितावा इनका है। अब बिटिया पतोह, बेटवा पतोह वाली है ना, अब का हुआ छोड़ के भागी आई। कब्बो कब्बो तो मन करत अम्मा हम कहाँ मर जाई जाए। अरे का करी हो बच्चा, जिंदगी बहुत लंबी हो, जिंदगी से लड़ना सीखे के चाही, ई भी तो हार ना माने के चाही। आज तुम सबर कर रही हो, काल भगवान वही का फल जरूर दिया है। जीवन में यहाँ तुम्हारे जरूर खुशी आई एक न एक दिन। अउ तुम्हार सास ससुर अच्छे, देवरानी अच्छी, देवर अच्छे, अउ का चाही तुमका? बाकी मनई है तो मनई एक न एक दिन सुधर जाई। हाँ अम्मा, वही से तो यह सब सोच के कि चलो कौनो बात नहीं, परिवार तो भले है, परिवार तो हमार अच्छा ही मिला कम से कम, मनई तो एक न एक दिन कंट्रोल में आए नहीं जाई। बाकी तो अम्मा तुम सुनाओ, कहूँ लड़की वड़की लागे तो भाई करा का बियाह कर दियो, आ तुमहू पा छुट्टी, सात गंगा नहाओ। का करतू, समधिनी कहाँ है? अरे वही कहूँ बैठी हुई है, आई है चंपा चमेली बच्ची, अब अपने नाती पोतन का खिलावे में जुटी हुई है। अच्छा अच्छा, अउ अम्मा खाना वाना बनाए कि नहीं? खाए पी लीन करा, शरीर पर अपने ध्यान द्यावा करा अम्मा। शादी ब्याह के टेंशन ना लियो भाई करा के, वह तो हम पंचे करवाइन द्याबे। और ज्यादा टेंशन ना लीन करा, कमजोर शरीर है तुम्हारी। खाए पिए का ध्यान दीन करा, टानिक आनिक मंगाई लियो मजबूताई के थोड़ा। टानिक आनिक पिया करिहो तो थोड़ा ठीक रही, शरीर में ताकत ही रही, बल पौरू का रही। मंगाएन तहा बिटिया दुई टानिक लावा है तुम्हार भैया। अच्छा अच्छा, चलो ठीक है, ध्यान तो दिया था माँ भैया। आ बनाई थे अम्मा वह सब्जी है आलू टमाटर केरी, आ पूड़ी थोड़ी बनाएन, हाँ, आए रहे नंदोई, आ गुटका के पाहुन आए रहे, वह सुखे का बियाह लाग है ना गुटका के नंद के साथे, तो वह बात बात कही आए रहे करे। आ गुटका के वैसी आई हो कि ऐसी आई हो, तुम्हारा दोनों तरफ से नेवता रही, चाहे ऐसी न चली आयो, ऐसी चली आए, फिर ऐसी न हमें बच्चे के साथे गुटका खिया चली जाए बराती में। अरे बच्चा बिटिया, हम कहाँ उबे बल पौरुख अब नहीं रही गा, अब नहीं हिम्मत परत हमारी। अपन भाई करा तुम्हारे भैया चले आई हैं। अरे चली आए अम्मा तुमहू, वही माँ मोटरसाइकिलिया पर तो बैठे का है, स्प्लेंडर पर यहाँ बैठ के चली आयो। कौन हुआ तुमका चले फिरे का है, चली आए हियाँ, बाकी सब हम पंचे संभाल ले आबे। अच्छा चला ठीक है बच्चा, फिर चली आऊ, देखी तो बच्चा तनिक भैंसी वैंसी खोल दई, अपन चराई चुरुई लई। भैया तो तुम्हारे कामे पर गए हैं। ठीक है अम्मा, चराई ली। हम तो कही तो भैंसी वैसिन का बेच डारा, दुनिया भर का बवाल करे अपने माथे। जई भौजाई वौजाई आई तही लई दिहो, फिर अपन करा करी चारा पानी वा। हेलो, हेलो, काटिन देहिन। हाँ भैया बाबू बहिनी होरे, हमारी अम्मा आही रही। अब हमार भैया का बियाह नहीं भवा, वो हम परेशान रहती। तो वह हमहू पंचे कहित कि करी लियो अपन रोटी दुइ ठई बना के बहुरिया दई, हमार भौजाई तो महू का आराम रही। लेकिन अम्मा कहती कहाँ चाची के बहुरिया आई तो वह अलगे होइ गए उते आवत। ये तो दुनिया का दस्तूर भैया बाबू बहिनी लोग, कौनी बहुरिया घर गिरस्ती वाली होती है, कौनी नहीं होती, कौनी समझदार होती, कौनी नहीं, कौने ससुरे का अपन घर मनती, कौनी कौनी नहीं मनती है। तो ये तो दुनिया का दस्तूर बहिनी, फिर का करा जाए, बियाह शादी तो करइन का परत है। और आजकल तो जैसन बियाह होत लड़िका बदल जात, महतारिन का नहीं सुनती अपनी दुलहिन के चक्कर में यहाँ। चला बहिनी भैया होरी, ई तो परपंच सब चले करी। बनाएन है देखो करकरी करकरी पूड़ी आ सब्जी। अब आ जाओ आप लोग खाए के हुए तो भाई, ज्यादा अच्छी तो सब्जी आज नहीं बना पाएन, आलू टमाटर के एरिया है, वो काहे के ना है। और झउआ भरी जलहल भरी के बनाएन है, फैमिली बड़ी लंबी है बहिनी हमारी। आ थोड़ी दाल भात बनाएन है, इतनी बड़ी फैमिली भैया जलहल ना बनाओ पानी भर के तो पूरा तो नहीं परत है। चला बहिनी, तब तक के लिए दिया इजाजत। राम राम, गुड बाय, टाटा, प्रणाम, नमस्ते।